ससुरारी में सब इंतजार करती हैं हमार। हाँ? हेलो जीजू, कहाँ पहुँचे हैं? हाँ, अरे बस पहुँच गा हन यहाँ, संजयगंज क्रॉस करत हन। अबहीं कितना देर लागे आवे मा? अरे ज्यादा से ज्यादा हमें 15 मिनट लागे बस। जल्दी आओ जीजू, मम्मी रस वस घोरे हैं। हाँ, हाँ, रस वस घोरे रहो, बस आइत हन। हाँ, हाँ। ज्यादा देर न किहो। नहीं, ससुरारी लिए देर थोड़ करबे हम। हाँ, हाँ। ठीक, ठीक, आइत हन, आइत हन। रखो, अच्छा। No, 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 no. का हुआ साहब? मास्क, मास्क कहाँ है? हैं? मास्क है नहीं। मास्क है? ये अबहीं तू पहिनत हो, और हुआँ पूरा चलायो, अबहीं मुँह बार तो का तो मास्क है। मास्क कहाँ है? मास्क है यार साहब, ये अपना स्टाइल है। अच्छा? हाँ, ये अपना स्टाइल है मास्क। खरीद लेब साहब, खरीद लेबै हम। नहीं तो ये हमार स्टाइल है। चबिया काहे निकाल लियो हमार? पुलिस तो हो ना तू दूजने। पुलिस ना होई, पुलिस ना होई। तुम्हें बतावे जरूरत बा हम पुलिस होई? खड़ी कर गाड़ी इधर। गाड़ी खड़ी कर, खड़ी, खड़ी कर। हे, चालान काटो ठाकुर साहब, चालान काटो। चलो। रहा दो साहब, रहा दो, रहा दो साहब, चालान ना काटो। अरे साहब, ये हेलमेटो नहीं ले हैं। हेलमेटो नहीं ले हैं? पैसा निकाल, पैसा निकाल। अरे साहब। 2000 रुपया और काटो हेलमेट के। ये आजकल के जनरेशन के ऊ आटे, फैशन। जनरेशन, वो जनरेशन बताई था हम। जनरेशन के फैशन है। 2000 रुपया और काटो हेलमेट के। अरे साहब, इतना रुपया नहीं, हम तो भर ना पाउब साहब, एकाध बीघा खेतो भी अच्छी ना भर पाउब। तो हेलमेट लगा काहे चलते हो? भूल गए ना, बस निकलत रहन, भूल गए ना हेलमेट। भूल गए तो भूल जाओ, आज के बाद याद रहे, है ना? हे, रहा दे साहब, रहा दियो। कितने कटा? चुप। कितना बना, कितना बना इनके? दिखाओ पूरा। ना भर पाउब। 5037 रुपया। अरे साहब, 5037 रुपया ही, वो तो ससुरारी जात हन बन ठन के एकदम। साहब, चलनवा ना काटो, कुछ रुपया पैसा लई दई के एकदम मैटर सुलझाई लियो का। घूस, घूस देबो तू? नहीं, घूस नहीं, बस लई लियो साहब, छोड़ दियो। घूस ना है ना? नहीं, घूस ना है। देखो, अगर देत हो तो ले लियो, हैं? हाँ साहब। चलो, 5000 भरो ना, 4000 रुपया दे दो, मामला रफा दफा करो। अरे साहब, यहाँ पैसे नहीं ना। पर्स निकालो, पर्स निकालो। लाओ, निकालो। नहीं है, पर्स भूल गया ना, घर ही नहीं। निकालो, नहीं तो बस सही कही दी, निकालो। नहीं है साहब, ये देख लियो, नहीं, एकदम एको रुपया पूरा नहीं है, एकदम नहीं है। हम ससुरिया कैसे जात हो तू, पैसा नहीं रहे हो तो ससुरिया कैसे जात हो? अरे हुआँ मिले हमारे बूढ़ा उढ़ा 100 रुपया दे हैं, 100 रुपया विदाई पाई थे हम, ओका आउ तो तुम्हें दे देबे साहब, दे देबे। 100 में सीधी बात, गाड़ी खड़ी करो ठाकुर साहब, गाड़ी खड़ी करो। गाड़ी खड़ी करो। गाड़ी खड़ी करो। गाड़ी खड़ी करो तू पहले। ठीक है जी, वहाँ। गाड़ी खड़ी, गाड़ी, गाड़ी, गाड़ी खड़ी, रुक जा। उतर, उतर, गाड़ी, गाड़ी, गाड़ी उतर, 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 गाड़ी, गाड़ी उतर। साहब सुनो, बताई तुम, हम अगर ससुरारी अपने चाहे जाई, चाहे मनोज पांडे के ससुरारी जाई, 100 रुपया से कम नहीं पाई था हम। जौन गड़िया लावा है ना, ई मनीष सिंह माही के मंगनी गाड़ी लावा साहब, चालान उलान के देबो, दिक्कत हो जाई, हम ससुरारी लौटो, पैसा दे देबे हम। भाग, भाग, भाग। क्या पुलिस वाले बिकाऊ हैं या बिकाऊ नहीं हैं? No, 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 no. ए साहब, नहीं, नहीं, वो दे देबे, गड़िया दे देबे। अपने बाबू से फोन कराई दी, एक विधायक के लगे, इनका नहीं पता बा, हम बाबू पंची जीता है। एक फोन करवाई तब हालत खराब हो जाए इनके, सगर वर्दी उर्दी उतर जाए इनके। 1 मिनट में इनके वर्दी उतरवाऊ हम, 1 मिनट में इनके वर्दी, जौन वर्दी तोरे घमंड है ना, उतरवाई दियो तोहार वर्दी हम। ऐसी चुटकी बजाएगी, 1 सेकंड ना लागे। No, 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 no. Hello. हाँ, हेलो। कहाँ हो जीजू, कितनी देर लगाए हैं? अरे, आई थन, रस्ता में पहुँचा हन बस। अरे हे गाँव तोहरे नकचाए गा हन। जीजू, हमरे ताईं चाउमीन ले आया। चाउमीन? अरे चाउमीन तू बताए, मन कहत बा है। चलो ले आओ भाई, चाउमीन ले आओ भाई। अच्छा, अच्छा, अम्मो खइहैं तोहार। ठीक बा, ले आओ, ले आओ भाई। जीजू, भुलाया ना, बढ़िया खट्टी वाली चटनी डलवा के लेके आया। नाही, नाही, अब जीजा से कहूँ जीजा ना लावे चाउमीन, जीजा लेवे करिहैं चाउमीन। अब सढ़ुआन के ना कहा मनिहैं त के कहे मनिहैं तू। ठीक, ठीक, हम ले आउबे, हाँ। हाँ, हाँ, ठीक बा, रखो, रखो। ए भैया, चाउमीन बना दियो। कै पत्ता? तीन पत्ता बना दियो, बढ़िया। कतने कतने का? देखो, कम पैसा में बनावे भैया, काहे से पैसा कौड़ी कम बाटे, तीत कइ दियो थोड़ा नमकीन एकदम। अच्छा। भैया, तोहर तैयार है, ले जाओ। हे, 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 पैसवा के दे हो? किस पैसा? काव खाया है भाई? ये हमार स्टाइल है। इधर आओ वो भैया, इधर आओ तो। अरे यार, ये अपना स्टाइल है। कैसे स्टाइल? खाए हो, पैसा लाओ इके। लियो यार, पैसा लियो, मारो एक मखान लियो। ई कै रुपया दिया था? अरे, कई ठी दिहो? अरे, तीन जगह दिहन, 30 रुपया भा। अरे, तीन पत्ता दिहो ना? हाँ। एक हमरे बूढ़ा के, हाँ। और एक हमरे मेहरारू के, अच्छा। एक हमरे गदहरा के, हाँ। और का हाथी घोड़ा ले लेबो का? अच्छा। बतावत हो बात करे। और ये अपना स्टाइल है, जितना दियो उतना चुपाई मारे रख लियो। आओ सुन तो लियो, आओ, आओ। ए यार, का है? का है? ई का बा भैया? ई हमार स्टाइल है। पैसा चुप्पे से दे दियो, और नहीं तब्बे और मार। अरे यार, पैसवा दिहन नहीं तो मारता हो वहाँ। अतने पैसवा हुआ था? अरे तो 50 के खाबो, 10 देबो। ससुरारी मैटर बा, 5 रुपया उधार नहीं कर सकते हो? ससुरारी कोनो मतलब नहीं बा, पैसा दियो नहीं तब्बे और कांडा जाबो। अब हम दे दिया भैया। कोनो मतलब नहीं है। क्योंकि हम उधार नहीं है ना, हम दे दिया। नहीं, पैसा दे के जाओ। अरे पैसा दे के। दे दिया, हम इधर कहीं दे दिया। ए! अरे काहे? चलो भाई से। दे दिया भैया। पैसा नहीं है तो ई अंगौछा बोसा सब उतार दियो, ससुर न हुए पोछाइन के काम में आई। हम उधार ना कह पाऊबे। एका उतारो जल्दी से। ओ भाई, उतारो, उतारो एका। अब भाई एक जगह फंसा कोई है। मतलब नहीं, इसको उतारिए आप, तुरंत उतारिए बस। वही पुलिस वाले पकड़े उतारो हैं। सब नहीं उतारते हो। अरे यार, 5 रुपए का नंबर के देबो। एकदम पैंट तक उतार लेबे, बुसटे उतरवाई थे, उतारो जल्दी से का। 75 रुपए खरीदा ना। उतारो, उतारो। तो रुको दी तहन हम 5 रुपए का घर दुआर लिखा ले हैं। सब लिखवा लेंगे, उतरवाओ जल्दी से। पता चाउमीन का स्वाद है, चाट खाए, चाउमीन खाए। पैसा नहीं राज्य में, अखबार के लिए कुछ नहीं करो। लौट गए, चले गए। 5 रुपया लेके भैया ने चाउमीन खाए। बूढ़ा चाहिए, बूढ़ा चाहिए, पपैया चाहिए था। देव मार वही था। लेव का ले जा, मुँह पोंछो, इसीला हम पोंछो। जाओ, अब आप पैसा लेके आओ, खाए खोए नहीं, नंगा होके जाबो। 5 रुपए का नंगा। हाँ, जाओ, जाओ, बिल्कुल जाओ।